अरे फेंक दिहला थारिया बलमा गइल झरिया पहुँचला कि। हे राती बलमुआ दिहला गारी हो तरकारी के बिना ना। अरे फेंक दिहला थारिया बलमा गइल झरिया पहुँचला कि ना। उठ जिया में लहरिया पहुँचला कि ना। अरे, ऐसे बैठे गनवे गइबू कि काम धाम करबू? जानी काहे गाना गावत देख के तू सोझात नहीं हो हमें। वह रेडिया लाला हरदम बैठी रही है, जान परी कि सलहा वराई जाई तनका बाप दी है। वैसे ही दहिजरक पूत रेडिया में ना कोनो गाना आवे ना बजाना, जवन गाना चाहित है कि बाजे उ नाई बाजत। हो देखो, इनसे ढेर तो हम जानित है, जवन गाना चाहो कहूँ रेडिया में बाजी। अच्छा, तू बहुत जानत हो बूढ़ा। मोबाइलिया मा जवन गाना चाहो तवन सुन ले भोजपुरी वोजपुरी, तो रेडियो मा ऐसा चाही। हमें लागत है कुछ तू बिगाड़ दिहु, वही नाते नहीं हमरे मन का गाना हमें बाजत। हो देखो कोइला दाई का, का कहत ही? का कहित है, सही तो कहित है। दिन चढ़िया भर तू सूतत हौ, हमरे सौरी वौरी परि जाई तो तू कैसे निपटैबू हमार? ओ देखो, अरे बूढ़ा, बड़ी बड़ी बेशरम हो तू। तू सासु हो, हमार सौरी तू निपटैबू कि हम तहार हो? अपना तो स्वेटर पहिने हो, जाड़ा नाई लागत है, हम जड़ात है। हमार मरद ला है तो पहिने है। ठीक है, ठीक है, पहिनो तू, हमहू अपने मरद से मंगाइत है, हम मंगाइत तो जर मरबू। अहे, बुढ़ऊ अगर तुहे करती लाइन, तो कह दियो हमहू करती एक ठो लइया हम पतवा होई। हमरे वैसा ना, एक तो अपना तो पहिने ही। देखो कैस गरहु की रजाई अपना धरे ही मोड़ के। जवानो होई जा हमरे घर बूढ़ा झुर्री पर हम ठेक लगे तोहरे। आई रे दादा, जैसे तू बूढ़ा कह के ताना मारी हो, वैसे 8 के 9वें महीना ना हमरे लड़का होई तो कहे का। तुहे देखाए के छोड़ब कि हम जवान हई। चलो, तो चलो, अगर के देखा देखी तोहरे सलिया भर में टैटू होतो हमरे। हमरे तो अब ही 10-12 ठौरा होई है, तोहरे तो बूढ़ा एक ठो दो ठो चाहे होई जाए। सास के सामने खट्ट चढ़ी, तोहरे डर नाई लागत है। एक दाई कह दिया था, सुन लियो, सौ दाई ना कहे के परा, चली का साग खोट के ला है खेते में से धोए डारो। कि हम अबही जात है अपने मरद का जूता धोवे, देख ले नीचवा धरे है ये बाल्टी। जब से तू आई तब से हमार गाना गाय बंद होई गए। आई तो सोझे सोझे गाना गावत रहन आधा नाई। अब तो एक टुकड़ी गाय ली था, आधा टुकड़ी गाय ली था। जान परत है रोटी हुआ सोझे गाई था, आधा गाई था, टुकड़म गाई था। भाग जा ऐसे कचवाओ ना, नाई तो बगरिए निकली मुँह से। जतो तू गरियाई दिहु तो ना चैनल में से तुहे निकरवा दिहन तो असिल पछुआहा हमारा नाव नाई। का होई गए नईकी भौजी, कवन बवाल होई गए? पूछो है सुनर कौ से। का भरे दुल्हनिया? दतुला बुआ, ये हम देखी का हरदम जरते हैं। यह देखो, यह देखो, ऐसे रोई का अपना भागल बनाई लेली, तो ई होई जात है कि पतोहिया का सताई था। अरे दुल्हनिया, तहार सासु होती, तो तोहरो ससुइया ऐसे तुहे जगावती। दिन चढ़िया भर सूती रहलू, देखो घाम होई गा है। तू तो दतुला बुआ, बीचे बीचे में बहुत टियावत हियो। तू तो आपन मरद छोड़ के चली आयो, साल भर से नैहरे परी हयो। तू का जानो कि हमारा नवा नवा बियाह भा, हमारा मर्द हम 12 बजे, 1 बजे रतिया तक जगाए रहत हैं। अभी नहवा तक सूतब नाई का? हो लियो, तो हमरो तो आखिर नवा नवा बियाह भा बा, हम काहे उठ परी थे 3 बजे पछिलहरवा? अब तहार डबल एक्सपीरियंस है। ओ देखो होई हम गरियावती बा। अरे दादा, हे दुल्हनिया इंग्लिश में गरियायु है भौजी का नईकी। हो देखो हम गरियाइत है। हम कहित है यनक्के दुई दुई बियाह करे ही तो लंबा एक्सपीरियंस है। देखो, कैसे भुलवाई दिही दोनों जनी। पहिले दाई बोलन है तो बोल लई गान है, दूसरे दाई एक्सपीरियंस कहित है हम। खबरदार से भुलवायो ना हमार अंग्रेजी क्यों जनी। अंग्रेजी में गरियायु है ना? अंग्रेजी में गरियायन नाई है, अंग्रेजी में यह कहन है कि वनके दुई दुई बियाह भा है, तो वनका आदत परा है तो अपन उठत ही। दतुला बहिनी, इनसे समझाए दो नीक से, करे खाए जैसे पतोह रहत ही। अरे दादा रे, ससुइया भतरात आती। कचवाई डारी से रे दादा। ना चली गन नैहरे तो कायो का? ए, रहे दे, रहे दे रे दुल्हनिया, तने जोरे जोरे चिल्लात है, टोला मोहल्ला का मनई है कहीं है कि दादा सासू से नाई निभात है, ऐसन पतोह है ही। दादा, ये तो हमा बदनामा कई का धई दी हैं, ऐसा हर बाती बाती पर रोवा जात है। तो का करी, हंसहु तो नाई मिलत। लाओ दियो, लाओ दियो, तू जौन स्वेटर पहिने हियो, वका हम्मे दियो, हम पहिन के सारा काम करी घर का। जड़ाए जड़ाए तो हम नाई कह पाइब। ओ देखो, दहिजरा पूत जरे जाए, अब की तो ऐसा नहीं ठंडी वंडी परत है, स्वेटर ली है। हाँ, हाथ गोड़ कनरे लाग की पकड़ी, आग जराए का सब हाथ गोड़ सेकत है। हाथ गोड़ कनरे दियो, तब व्यवस्था होई। काहे हम कहन अपने मर्दू से मंगा ले, त तू कहत कह दो हमरा अट्ठू आन दी है। हाँ तो बूढ़ा तोहरे में आधा हिस्सा हमार रही हर चीजिए में। और दतुला बुआ इन्हें समझा लो, अगर रिस लगवाई तो हम पछिलहरा उठ के नैहरे चली जाबे, जान नहीं पाई है कब निकल गई। अच्छा, तू हमार नाक कटैबू कि नैकी ससुइया आई गए, पतोहिया के निकार दिहिस कहो, ई कुल तार होशियारिया हमसे नाई चल पाई। हाँ तो अगर गाई बजाई तो हमें गावे दिहल करो। जब से आई तब से बिहार जाई के गायक कलाकार बने के सपना हमारे टूटी गा। तो देखा करो के रोकत है। चल दुल्हनिया, चल, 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 जल्दी से कराई ले हाली से, जा खाना, लड़के पड़के रोवत हैं। ए लड़के पड़के हमरे यहाँ जौन रोवत है, तोहरे तो रोवत है। आज आवे दियो, आज आवे दियो बड़की माई का, मझिलकी काकी का, छोटकी काकी का, तोहरे लोग का शिकायत हम करी था। आज तो अपने मर्दू से 2 बजे रतिया तक बतुआ बुराई। देखा, देखा, वैसे आधी आधी रात तक मर्दे का जगावत ही, तब भी नहीं आँख नाहीं खुलत इनका हाली कि उठ जाए। हाँ, तो दिन भरे का जौन बात कुल इकट्ठा भय रहा था, रात में दाव पाई था तो बतुआई था। तुहू तो बतुआत होबू। गजब पाले हम परेन बाऊ, ऐसन पतोह लिखी रहल। आउ सोची के तक चली रही, ना आए होती हूँ। चुपाई मारो या भौजी, तू ही चुपाई मार लियो। आ का करी, नंदिया कचवाई दिहिस पतोह। ए हे दतुला बुआ, देखी तो वनही के फेवर में होत जात ही धीरे धीरे। एकर मतलब? धीरे धीरे वनही के वरिया से लागत ही। नहीं, केहू करिया से नहीं लागित है, सबके वरिया से लागित है। मार तो सभै हुए। अब हम यह सोची था कैली पैदा लड़कन दुई चार ठो, वही में बाझ रही। करो, करो, कैसे करबू, तुसे कम नाई है। ये बाऊ, तब तो कंपटीशन में पूरा घर भरी जाई हमार। अच्छा चलो, नेगवई मिली दोनों ओर से हम। चली तो है हम हो पतोहा, कोयला देवी सुनो। हाँ, हाँ, सुनाओ। जाई था साग धोई का काटी डारब, छौंक देब चूल्ही पहिया, और चल का झट्ट से ती मसाला पीसो। यहाँ खड़े खड़े तुहसे पवारा नाई गई बा। हमार मरद जात है मिस्त्री गिरी करवन है, खाना चाही। सगवे खाली बनी जा, कौन जरूरी है तरकारी? हे, हमारा नवा नवा बियाह भा, ताकस के चीज हम खाए खाए, दुई मेर खाबे। चलो ठीक है, दोनों जनी के बात बराबर है, हमहू ताकस के चीज खाब दुई मेर। तो तुला बहिनी हम चली था लइका आवेन है। अरे भौजी चलो सथवे भाग चली, जौन कहो तौन कराई ली, हम लाए नाई पाइब का। आवे खोई तो अपने मने सब आई। चलो दादा, चलो भौजी, बुझाई। मैं अपना गरहर ही ना ही नाते। अरे दादा भागो सुन लीस। चलो भौजी। बुढ़िया, रोज रोज प्रैक्टिस करी था तो हमरे अपन गाना कुल याद रहा था, मैं लागत है भुलवाई दी जब से यार। दिन भर रात उता घरवा के भीतर वो, ओ ये दादा, मुखिया बैगन में बुलावाता। अबहीं नाई उठू तू? कि नहीं आई गई तू? अब बस जोर से चिल्ला के गौवा भर का सुना दे कि ससुइया गाना नहीं गावे देखी। हाय रे दा। अरे दादा चुप रहा, चुप रहा, भागी था, भागी था, जाई था दादा, ना चिल्लाओ। बोलो ना, इज्जत नहीं रही। बढ़िया गुण अपनाए है। ये तड़फिया ला मारी चढ़ती जवानी कबोले लगन लागी। हे राजा जी, बाजा बाजी की ना बाजी। दुल्हनिया चल झट से कराई ले, अकेला करत ही भौजी। सही ना पेट भर गावे पाई था। मारिया चिंता के मरी जाई था कि गाना कुल भुलाई जात है भोजपुरिया। का दादा ये गाना भुलात है ना, चिंता मारे डारत है। वैसे घंटा भर से सोचत, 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 सोचत तब कहूँ जाई के गाना होश आई था, अब एकदम से कुल भुलाए लाग्या। नहीं गई वैसे। आ दादा तू कहत रहू हमरे अस पतोह पूरे गौवा में नाई उतरी ही असो, तो सही नाई उतरी ही असो ई मेर। तू तो दतुला बुआ बे गिरगिट के घत रंग बदलत हुआ अपन। तुहे तो अब तोहरे ससुरे बिना भेजवा दिहे हम रहब नाई। हे बाऊ, सही बात है, हम्मे तो यही वाली करे के चाही, तब रह पाइब, नहीं तो ई भेज के छोड़ी हम हमरे ससुरिया। आह, देखो, आवत ही हमार बड़की माई। आओ बड़की माई, आओ। अच्छा सुनो, आवत तो ही, ना तू हमार बुराई करो, ना हम तहार, ठीक है? चुप रहो भौजी, चुप रहो, आई गई, आई गई। बुढ़िया डरा थी। हाँ भाई, ऐसा ही ठीक है, सासु पतोह मिलकर काम करा। बड़की माई हो, बैठो। रोज ऐसे खड़े खड़े बतवाई के चली जालू, आज बैठक परी। बैठल जा बड़की जिज्जी। क्या ले नहु बड़की जिज्जी कहे लागी। अरे कहे दे बच्चा, बड़की जिज्जी तो होबा करी, उनका जेठानी लागी। हे छोटकी काकी आवत ही हमार। ए दखिना, हाँ, हुआ हो दखिना, हाँ। आज कान कैसन बड़ा गोहारी होत रहा सासु पतोह हम सुनान हमरे घर तक। अरे उहे पतोह दाई उठत नाई रही, तो हम कहन दादा स्वेटर उइटर पहने बाटी, जवान जुहानी बाटी, तोहरे ठंडी नाई लगी, उठ परो, चलो काम धाम करवा लियो। हे, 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 हमार बुराई करबू तो हमहू तोहार करब। का करो, खाली थोड़े कहन है। अच्छा, तो हम तो कही दादा, कुछ आज करियर बाझ गए। अरे चलो तो बाझे का कवन, जब चार बर्तन है तो खटकबे करी। उहे कुल तो सोच के संतोष करी था कि अभी उमर कम बा, नई नई पतोह हुए, आही केहू बिटिया हुए। हाँ, उमिरिया कम बा ही नाते जहाँ पावली तहाँ काम पर लगाई देलू। बहुत काम पर लगाऊ तो हियो, जरूरत से ज्यादा काम पर लगावत हियो। अरे बच्चा, तो काम धाम करबू तो फुर्त रहबू, कामे आमे करती ना करो। चलो बड़की माई, कह दियो तो तहार बात मान जाई था। और तनिक हे पछुआ हा, तुहू जाने रहो, जब कहा थियो अपने ही मुँहे कि उमिरिया कम बा, तो ऐसे जानो कि अभी लड़िका ही, धीरे धीरे सीखी। वह ता, सबके अकिल बुद्धि धीरे धीरे होई जाई। बड़की माई हो, एन्हे पछुआ हा बूढ़ा का हमरे समझाई दियो कि हमें गावे वावे से न रोका करन। देखत ही बड़की जिज्जी, पछुआ हा बूढ़ा है, हम अब कही हैं, सीधे बूढ़ा कहे, अम्मा कहे तो नीक लागे। ए बच्चा, अम्मा कहा करो। ठीक है बड़की माई, तू कह देतू तो अम्मा कहा। आज दुल्हनिया ढेर हमार बात मानती बा। नहीं जीजी, तहार सम्मान करेली, तुहा मोहाबो करत ही। हाँ, मोहात तो मोहात ही, सबका मोहात ही, ऐसन बात नाई है। बड़की माई रे, कह देना कि बड़े सबेरे ना जगावा कराए। कै बजे जगावेली हो, पछुआ हवा का? आ जीजी, 3 बजे तो। तब तो दुल्हनिया कहती बा दादा, 3 बजे का करे जगावती, 4 बजे जगावा करो। चारो नाई, हे छोटकी काकी, चारो नाई, कह दो 5 बजे जगावे। तने सौ के रे का करे जगाई देलू हो पछुआ हा? जब कौआ उठ के भिनहवा गुहा खोदत हा, तब जगावे लियो है। अरे दतुला बहिनी, कुल ना कहती दादा, घिनवाई दिहु। कान केतना जने हमरे वीडियो देखले, खाना खात के वीडियो देखाना। सही कहू बड़की माई। अरे भौजी लोग का करी, भुलाई के मुँह से निकल गए। छोटहिया पहिया जब छोट छोट रही हमरे लोग, तो हमारा माई है कहा कि पछिलहरा के कौआ उठ के जब उहे खोदत हा, नौआ ना ली था मने, तो नौआ ना लिहो, सब जान गए। बैठो बड़की माई, छोटकी काकी तुहू बैठो। आई जाथु सभे जनी तो और नीक लागे लागत है। अरे हमार बच्चा तो एक घर के होई तो नीक काहे नाई लागी? जानत हो बड़की माई, अबही अम्मा, नईकी अम्मा है जो नाही, हम्मा मुँह देखवा नाई दिही। हाँ दिहे नाई है, बकिर तक चर्चा चलान है तोहरे बप्पा से, दिया बाय, दिया बाय। तो कहो कोइली इतना टाइट रहली कि मुँह देखवा तो पाई जाई कह के। हाँ जीजी, नाई तो आई बाई मार देती, देती ना। हाँ। पितरी पितरी ना दिहो, सोनवे रहे। हाँ, हाँ, सोनवई दियबा। अभी तो तोहरे मुँह से हम नीक से कहियो गनवो नाई सुनेन, गनवो सुनबे, सोनवो दियबे। हो देखाओ, दियबे तरन हियार। सभे पूरा जवरवा सुन लिहिन, ये नाई सुनी। सुनाई दो दुल्हन, सुनाई दो, आज दिनौ नीक है। ठीक है बड़की माई, तू कहत हो तो सुनाई दीत है। बकिर तो कह दो जब आज दिन नीक हुए, तो आज मुँह देखाओ दे दिया, यही भाते भात कह दिया। हाँ हो पछुआ हा, जवन तुहे लिए दिया खाए, आज दे दियो भाई, काहे से आज गनवो सुनत हियो। सुनाओ, सुनाओ, दे दिया, दे दिया। आज बढ़िया मौका वो है, दुल्हनिया का पहली पहली बाजी सिल लोढ़ा छुआएगा है। अब नईका भौजी पहली पहली बाजी चूल्ह पकड़े ही। ताव ले तो हमरे लोग का न्योता नाई लेकर रहा। सोचन है कि बनाई के और पारुस भेजवाई घरे। ये जाने झूठे बात बनात है जब कह दिया कि नहीं जीजी। ये चुप रहो कोइली, तो बतइबे करी हमरे लोग का असलियत। हाँ भौजी लोग, बड़े भिन हवे हमसे नईका भौजी कहीं कि अब की नवारी कितनी कार दी था बनाई के और घरे घरे पारुस देबे। तब्बे तो इतना सगवा काटी गया है। अब विश्वास पर नहीं देखना ही कि सही बात हो नहीं। अरे अच्छा तो हमहू दे देबा मुँह देखौआ तोहरे बूढ़ा का बच्चा। बड़की जीजी अपने दिला का बतिया बताइत है, यह नाते नहीं न्योता वाली हन कि आज पहली पहली बाजी चूल्ह छुअत है। अब आप लोग का न्योता लीत तो बइया कहती कि सोचती भीतर छुआइयो मिला नियग चार, तो हमरे मनमा ई कुल नाई रहा, तो मारे डियर के हम बड़े भी नहीं जैसे उठेन तैसे कोइली पतोहिया से कहेन कि सबके घरे बना बना दे दिया बा भाई पटीदार के। नाही हो देवरानी, इतना ना डेराओ, दे दिया बा, हमरे लोग देवे वावे से नाई डेराइत। हाँ, तो तुहे जौन नेक चार दिया था हमरे लोग का, हमरे लोग दे दिया बा, लेकिन तू पतोहिया दे दियो भाई। दिया भाई, दिया भाई, दिया भाई, काहे ने फरजिया तो निभाइबे करब। हाँ, तो एका जाने रहो नईका सासू अम्मा, जैसा हमरे लिए हमार सासू रही बूढ़ा हमार सगल की, वैसे तुहू हमरे लिए हयो। ना हम उनके कोखी पैदा भर हन, ना तोहरिया, हमरे लिए दोनों जनी बराबर हयो, लेकिन तो भाई मोहायो हमें। मोहाबे, मोहाबे दुल्हनिया, चाहे जौन किरिया खवाई लियो, कहो तो चलो गंगा उठाई ली। दखिनहिया, गजब परिवार है ये, बहुते मजा आवे लागब। अरे हमारे जीजी जैसे पतोह वैसे सासू। हाँ, गाय दो बच्चा, गाय दो ना, गाय दो। हमहू आज दिला से पूरा गनवा तहार सुनेली कैसन गावैलियो। अभी तो पूरा गाना तोहसे हम सुनबे नाई किहन, भिनहवा कान का तनिक तनिक गावत रहियो मुन्न मुन्न। देखो भाई, जैसे बड़की माई या छोटकी काकी के समनवा हम बच्चा बच्चा करथु, वैसे अड़वो करो। और रही बात जब तू गवही नहीं देती तब का सुनाई? हाँ, हम ई कही था ना गाओ। नहीं मने जब ऐसे शुरू करे लागे थे कब्बो मन पाई के, तो कहे लागलू शुरू करियो। अबही जब रेडवा सुनत रहन, तब गयू है तो टोकी नहीं है। ऊ तू जब कहे रहू कि जौन गनवा चाही था ऊ रेडवा में ना था तब टोके रहा। हाँ तो जान लियो, जब कब्बो जैसे मुँह से गाना निकरे चली तो टोके भरना, पूरा गाय लेवे दियल करो हम रोज। हाँ हो पछुआ है दुल्हनिया के बड़ा अमल है, गावे बजावे वाली में की पतोह है आए बाय, तो ये का गावे बजावे से ना रोका करो। हम तो यही मारा नाई रोकित कि गाय बजाए करत करत तो ही काम। हम नाई ना जानत रहन कि इतना तोहरे अमल है। अबही तो हम पूरा तुहसे कब्बो सुनबो नाई किहन कि पूरा गाना कहियो सुन लिए होई। आज तो मौका है ये हमार दियो चौका कोइली पतोहा। चौका तो मरबे करबा, आज पावे खमहू देखौआ। ए भाई पहले बैठ जा बड़की माई छोटकी काकी तब सुनो। इतना पतोह का बात माने ली सब है। ये हमारा बच्चा तो बैठे का कहत हो तो कौन सा लाठी मारी है, मानब काहे नहीं? सुनाओ बच्चा सुनाओ, नहीं तहार कुल काम परा रह जाई। बड़की माई लोग हमार गनवा सुने के नाते सोचे नहीं कब हाली से सुनावे लगा कोइली। अब बड़की माई ऐसा लागत है जैसे कोनो दहिजरक पूत दिवलिया के पिछवा अनकत है। हाँ, हमहू कैसे लागत है। आखिर तो रहाई दे, जो दहिजरक पूत लोग अनकत होई है ते वैसे सुनी का बखिसिया जाई है। सही कही दुल्हनिया। हे बड़की माई, सुनावे का तो सुनाई देबै, बाकिर तो थोरे का सुनाइबे, ना कमवा कुल परा रह जाई। देखा, देखा, कोयली घर बिलवाई के गावे बजावे वाली नाई हुआ। अरे बाऊ, बड़ी होशियार पतोह है। सुनाओ अच्छा दुल्हन, सुनाओ। आ झट से सुनाई दिया। सुनो, सुनो, लेकिन तो भाई बीचे मा बोलेउ ना केउ जनी, और ढेर घरी नाई खींचब, थोरे ही खींचब, पहिले बताइ दिए नहीं नाते। हाँ, हाँ, नाई केउ बोली। चला, चला, शुरू करो। हम तो बाऊ बीचे मा नाई बोलब। चुप रहा तू दतुला बुआ, हाँ, गावे दियो। शुरू करो, शुरू करो। हे राती बलमुआ दिहलई गारी हो तरकारी के बिना ना। दादा, गरियहू लाग तुहन अरदहवा। नहीं बड़की माई, अभी तो नाई गरियावत है, लेकिन पूरा गनवा सुनो के जाने गरियही लागे। सुन लो बाऊ। ए गारी तो गारी दिहला, दूसरिया में मार दिहला। खोल लियो। हे सासू देहली खूब ललकारी हो तरकारी के बिना ना। बड़ी मुरही पतोह बा बाऊ सही। दुल्हनिया और गठा, बहुत मजा आवत है। फुरे। अरे दाल में नीमक बेसी बाटै, नीमन बनौलेउ खाना हो। खोजी खोजी कौनो बहाना, मारे बलमुआ ताना हो। जमना निहार लेहला आँखिया लाल कैला। हे फेकला झटक झमस्या थाली हो तरकारी के बिना ना। हे राती बलमुआ दिहलई गारी हो तरकारी के बिना ना। फुरे बड़ा बढ़िया गावेली दुल्हन तू। हाँ, तो ऐसे गावे दियल कराओ। और देखे कहियो हमरे दुल्हा का ललकारे वलकारे ना कि थरिया बहाई दिया झम्मा से। यही नाते दुल्हनिया यह गनवा गाय के सुनाई दी सो पछुआ है तू है। हाँ बाऊ, बात कुछ ऐसा है। हे बाऊ, अब हमें काम करे दियो। चल रे, चल दखिनहिया बौरानी दुल्हनिया। वह तो जीजी जैसा कहा तैसा चल दिया करो ना, फिर सुने के नाहीं मिली गाना। बड़की माई, छोटकी काकी, चलो बिहान भेंट होई, दन्ना से खाना बना लिए भी तोहरे लोग के हम भेजो, वो खाए। हाँ बच्चा, जाई थे, जाई थे, बनाओ, बनाओ। हाँ, तो कैला देवी होई, कैला देवी, घर बिलवाई के गाना नाई गावे वाली होई हम। हिनु आयो बड़की माई, रिसियायो ना। हाँ, हाँ। हे, नौकी सासू माँ, चलो दियो मुँह देखावा बहाली। अरे रुकी रहबो, अभी बनाए बनाई दे खाना पानी तो दई देबो, कहूँ भागित नाई है।